बहिनी, केउ बा नाई, लाओ सन्ने से लइ जाई, बेच लाई। यहाँ शायद पैसा कौड़ी से हाथ एकदम खाली भय बा, दुइ पैसा हाथे में होए। अबे साले। बान्हे तो हई नीक के, बकिर खसका जात बा कान के से बन्हनवा एकर। ई काव दीदी, कहाँ लइके जात हिउ? अरे बहिनी, ललका तनका उधार लिया रहन है, त हम कहन लइ जाई बेच के चुकता कइ दी। अबहिन दो चार रोज पहिले एक बोरिया लइके गए रही, फिर आज लइके जाती है। अरे तो उ दूसरे जने से उधार लिया रहन तो तेका दिया रहन, उठत नाई बाय। अरे तो मुँहा भरी के एकदम बान्हे हो तो कैसे उठी? अच्छा ठीक बा, घर भर देखे रहे, अब्बे आवत हई हम। ई नासपीटी पता नहीं कहाँ से पहुँची गए है। बूढ़ा गए ही नैहरे तो दाँव लाग जात बा, नहीं कहाँ लइ जा पाई। ये रोज मन पर का पाही जब वो बोरिया बान्ह ली है, आवे दियो अम्मा के, बेच के लावे दो कुछ पैसा, हमहूँ लेब वही में से। बोरा वोरा लइके नाई चला जात हमसे। बस अब तो पहुँचे वाली है, लेकिन दुकनिया खुला हुए बस। केउ मिलतो नाई बा, साइकिल वाइकिल धई देते करे। अरे दुकानदार भैया है हो? हाँ, बतावा जाए। है हे भैया, तनका राशन लाही तौल लेव, हमें पैसा दे दे तो। का हुए? अरे भैया, तनका अनाज हुए। ई तोहार कुल 320 रुपए के भय। बहुत कम नाई लगायो भैया? कम नाई बा, कम हो तो ले जाओ, दूसरे के यहाँ तौलाई लो। नाई नाई, दूसरे के यहाँ का ले जाबे, इतना गहुर, लाओ दियो पैसवा। पहिले तोहरे की हमार कुछ पैसा जमा रहा है। हाँ, 1500 रुपया जमा बा तोहार। हाँ, तो उहो मिलाई के हमें कुल दे दो आज। हेलो। लाओ दियो, अब कुल पैसा हमार चुकता होई गे, जौन जमा किहे रहन। हाँ, हाँ, तोहार जमा नाई बा। पैसा रहा त तब खाई पिए मजा आवत है। 100-200 ललका के दई दे, बाकी मजे मजे दिहा करब, कौन जल्दी बा। अबे साले। मन चंगा तो कठौती में गंगा। हम्मे बहुत चिंता उंता नाई हो दूसरे के पैसा लेके, हैं, दई जाई। कहाँ मैं नहीं भागी जाती, कहाँ मैं ही चली जात है, दई दिए मजे मजे। बात तो सही। ले तो जात है, केउ ताड़त तो नाई बा, केउ देखात तो नाई बा, यहू ओर केउ नाई देखात बा। मौका बढ़िया बा बाऊ, लइके निकर दे फट देना। अब के उनके लाला के यहाँ नाई लइ जाब, तब के हमें कम पैसा दे रहे हैं, अब के दूसरे के यहाँ लइ जाब। बात तो सही है। हई देखो दादा, अन्ने आज फिर बोरिया उठाए हैं। रुकी जाए, जौन मजे मजे लइके सन्ने सरकत रहती, जैसे देखत ही घरे केहू नाई बा। ई आज फिर का लइके जाती है उ? अरे बाप हो, आज ई फिर भतार काटी देख लिहिस, आई के का जनी कहाँ से। मने तू रोज रोज एक एक बोरिया लइके जाती हो, बूढ़ा अइहैं भला उन्हें कौन जवाब देब? तू पागल ही हो, बूढ़ा काकरा बतइबे करब, आधा तू ले लियो, आधा हम। ऐसे तब कियो कहे रही हो कि तुहूँ दियब, ओको पैसा दिए नाई रही हो। अरे नहीं नहीं, अब की दियब। अब की केकर उधार भा है, केकर लइके जात हो दियवे? अरे बहिनी, अब की उधार नाई है, तनके टिकुली और सियनूर ओराई गे बा, तो पैसा रहा नहीं, हम कहन लइ जाई बेच के इहे ले आई। अरे तो टिकुली सियनूर में 1 किलो 2 किलो लागत है कि एक बोरा लागत है? 1 किलो 2 किलो माने का होत है इतने महंगाई में, इतना तो उन्होंने डाड़ी मार लेथिन। अरे तू परेशान ना हो, अब की तुम्हें पक्का आधा दियब हम। ठीक बा, देखब, जाओ, काव कई पाइब हम। जाई बेच लाई, कुछ पैसा तोहरे हाथ में हो जाई, कुछ हमरे में हो जाई, पागलपंती ना करो। अगर बूढ़ा कहीं अनाज पानी राशन पानी वरान बा तो हम सोझे नहीं नाव लगाई दिए। जाई हम आपन काम करी बहिनी, का करबे करब। पैसा इकट्ठा कइ ली, एक ठो नीक के तनके साड़ी खरीदब, तब पहिर के नैहरे जाब। आई गयू? हाँ बहिनी, आई गयन। हाँ, आई गयन। का भय, काहे मुँह लटकाए हो? अरे कुछु नाई हो, बेच के लावत रहन पैसवा, का जनी कहाँ रहिया में गिरी गया है। अच्छा। हाँ, सोचे रहन वही में से तुहूँ का आधा दई देब, आधा अपना लई लेब, बकिर का जनी कहाँ गिर के जानी नाई पायन। इनके चालबाजी हम खूब समझित है, देवे के मारे मुँह बनाए हैं। सोचे वहीं अकेले धई लेब, देवे के नाई परी, मुँह बनाई ले तो। अब हमहूँ कौनो न कौनो चाल चले के परी, तबे निकरी पैसवा। चलो ठीक बा, गिर गए तो गिर गए। हाँ, अब गिर गए तो का करी ले बताओ।